तो भाभी जी। हाँ भैया। हम आपका इंटरव्यू ले चाहते हैं। लइ लें भैया, लेकिन यह थोड़ के हमरा शर्म लागत है। अरे शर्माए ना, खुल के बोले। तो कहत ही आपका मतलब कि डर ना लागत, इतनी कड़ी धूप में आप काम करती हैं, कतहूँ करिया होइ गई तो? भैया, केथा क हमका करिया होए क डरा, हमार मनसेधुआ करिया बा, हम करिया होइ जाब त होइ जाब। तो कहती तोहरे मौसी वहाँ? हाँ। मौसी यहाँ भैया तोहरे? हाँ। दोनों जने भाई भाई है का? हाँ। अच्छा, तोहरे मौसी के बियाह होइ गया है? हाँ। एको जनी खाली ना आया है? कहते भैया, हमका मौसी कह सकत है? हाँ। तू कह देबे हो? एकदम कह दे यार। मौसिया, मौसिया। हाय, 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 हाय। तो हेलो दोस्तों, आप सबका स्वागत है हमारे चैनल में। तो चलें, आज आप सबका खेते में घुमावत ही गाँव में, कि गाँव के लोग खेते में दिन में, मतलब पूरे कड़ी दोपहरी में खेते में कैसे काम करत रहत हैं, और तबे आप सबका मतलब कि खेते के मतलब अनाज उनाज आप सबका मिलत है, आप तक का पहुँचत है। तो चले मिलावत है कुछ इंटरव्यू आप सब पूछताछ के आप सबके सामने दिखाउब। तो चले आगे बढ़ते ही। और भैया, का हाल बा? ठीक है भैया, के है? भैया, हम रिपोर्टर है, का इंटरव्यू ले सकी थे? बिल्कुल ले सकत है। पहले बताओ, हम टीवी में आउब कि ना? हाँ बिल्कुल, आप देखें कैमरा लगा है, टीवी में ही हैं आप। रुक जा, मुँह खोल ली। हाँ ठीक है, खोल ली। हाँ तो भैया, कहत रहे हैं, हाँ? कब से काम करता है आप यहाँ? भैया, हम सब सवेरे 9 बजे से आए हैं। अच्छा, तो आप वो दिहाड़ी पे हैं कि बस आपे खेत आटे? नहीं, नहीं, दिहाड़ी पे ही। अच्छा। हाँ। कितना दिहाड़ी है आपका? 350 रुपये। 350? हाँ। तो आप 350 में खुश रह लेते हैं? हाँ, बिल्कुल खुश है, हम खुश है, हमार लड़कियों बच्चा खुश है, मेहरारुओ खुश बिया। अच्छा। हाँ। का भैया, का वाई होता है? का भैया? टीवी में आवत है भैया अपने सबके। अरे यार, तू काम करा यार, टीवी और वीसीआर बाद में देखा, समझा कि ना? तो भैया, आप सब देख सकत हैं, ये भैया हैं न, गरमा रहे हैं ज्यादा। मतलब यार, हम गरमाते ही घाम में यार, खोपड़ी ऐसे गरम नहीं आया यार। भैया, इमहन बोले, इमहन आवाज। अरे, यही बोलते ही। अच्छा। उनका जाए दा यार, हम आए पहले हमका। हाँ, तो आप ये बतावें, तो 300 में आपके मेहरारू खुश रह लेते? काहे ना खुश रही है, बतावा ता, लाली लिपस्टिक पाउडर बिना होइ जात बस बहुत है। तो कितना दे देते ना आप उनका? हाँ, 100 रुपया दे बस। 100 रुपया? तो फिर जौन आपके बचत है 200 और उमन कितना खर्चा का करत हैं? पहली बात तो देखा, हाँ। हियाँ से खट के जाई थी। हाँ। अब ठेका पे जाई तनिक थकाई दूर करे। अच्छा, अच्छा। हाँ, फिर ओकरे बाद 100 रुपया के चखना होइ जात है, 100 रुपया बचत तो मेहरारू के दे जाई। अच्छा, दारू पीते हैं आप? पिए के पड़त, मजबूरी है ना, ना पियब तो जियब ना। अच्छा। हाँ। ठीक है, तो इतना खेत आपके कितना देरी में, मतलब कि एक बोझ बना ली हैं आप? मान के चला, अगर ठेका पे होत, हाँ। तो 2 घंटा में, हाँ। और नहीं तो पूरी दिहाड़ी। मतलब कि आप दिहाड़ी बनावत हैं बस ये पूरे खेते में, हैं? नहीं, दिहाड़ी नहीं बनावत हैं, बोझ बनावत हैं यार। अच्छा, बोझ। हाँ, काम करे देते, ज्यादा सही रहन। अरे, तो करा ना भैया, आप करे कहाँ, हम आपका कहाँ रोकत ही? तोहरे जलन होत या है, हम टीवी में आवत ही तो। नहीं, नहीं, तू दे रहा इंटरव्यू टीवी में, उबिया बड़कई टीवी में। मुँह में डाल दे। भैया। हाँ। के है ना यार, बहुत ज्यादा है ना, चिल्लाता है। उनके 250 रुपये दिहाड़ी बना ही बिना। ओहो, तबे कल्लातिन बा इनके। हाँ, हाँ। का कहता? मतलब हमारा 250 रुपये दिहाड़ी है, तू कहता कल्लाती है? ये नहीं तो कहा था भैया। दरअसल ना भैया, इनका बोझ बैठावे के सहूर ना बा। अच्छा। सिखावत है, अबे सिखावत है। नहीं, नहीं, तू हमका सिखावत है। तो भैया, हाँ। तो हाँ, का पूछत रहे, आपका बताए ना क्लियर हमका। तो कब मारा जाई खेत? आप मारे पड़े? अब बिल्कुल यार, मराउब, तीन बोरिया गेहूं चोरावे का है एमा से। मतलब तो सहेजे, सहेजे गाइस, का आप सब देख सकत हैं, चोरों वहाँ। चोर ना, गलत हो गया रिपोर्टर साहब, सेरजे का है। अच्छा। हाँ। ठीक है, तो आप काम करें आगे। भैया। का बा? पूछ सकित कुछ? यार, का पूछबे? भैया, दिहड़िया आपके कितना है, क्लियर बताओ हमका। दिहड़िया बताई तो 250। हाँ, तो भैया, 250 में आपके मेहरारू खुश हो जात है? भैया, 250 में ना खुश हो। हाँ। 10 ही रुपया में खुश हो जात है। वो कैसे भैया? गोलगप्पा खवा दे बस। अच्छा, गोलगप्पा से? और का? तो भैया, आप कितना पढ़े हैं? हम भैया बीए पढ़े। तो बीए के पढ़े के बाद भैया ये सब करता हैं आप? तो का दिक्कत यह है यार, हम पढ़ाई से और काम से का मतलब रही है? अरे ना भैया, आप ग्रेजुएटेड हैं, तो का होगा थी, आप नौकरी करे के चाहिए बाहर कतहूँ ना। हियाँ भैया, हमहू ज्यादा पढ़े लिखे जौन आटे भैया, दिहाड़ी करता है, समझत है कि ना है? अच्छा। ए भैया रिपोर्टर। हाँ भैया। का बा यार, तू लेबर के हमरे परेशान करता है जब काम करता है तो? भैया, आप मालिक हैं का इनके, मतलब इनके सबके? इनका मालिक नहीं, खेते के मालिक है ही। अच्छा, हाँ, वो तो जानता ही, लेकिन काम तो आपे करावता है इनसे सबसे। हाँ, हमहिन करावता ही यार, परेशान करता, काम करे दे। ट्रैक्टर आए 3 बजे मड़वावे का हमका गेहूँ की। अरे, तो मरवावे का बात ही ना, हमका कोनो दिक्कत ना आया है। अरे, मरवावे के ना, ना यार, मड़वावे क्या है हमका? हाँ, तो कितना पढ़े हैं आप भैया? काहे का? अरे, बतावें तो, बस जानकारी चाहते ही। इंटर करे ही। कहो, ये ग्रेजुएटेड हैं यार, तू इंटर करे है, तोरे हियाँ नौकरी करता है सब हैं। अरे, तो हम खुद के बिजनेस करे यही यार। कौन बिजनेस हुआ है आपके? मान ले ना बतावल आए होए तो। अरे, बता सकत हैं कुछ भी, मतलब कि पब्लिक के जानकारी होइ जाए तनी सी। बाप हमरे जमींदार रहेन हैं। हाँ। हाँ, तो जमीन हमरे पहले से ढेर रहा, हमहू भैंस वैंस खरीदी थी, बेची थी। अच्छा। हाँ। तो इनका सबके कहाँ से रख ले हैं आप? मतलब कि आप अपने से छोटो रख सकत हैं इन्हें, जौन भला होइ जाता है, ये सब पढ़े लिखे हैं, आगे नौकरी कर सकत हैं। नौकरी ना पाए, हाँ, तबे तो रखे ही। मतलब यार, हमसे काम करते जलन तोहरे काहे होती है? मतलब लिहाड़ा, हाँ, ये सब। ए, होश में रहा, बता देता ही यार, तू दिमाग ज्यादा अब खराब करता हमारे। भैया, जौन बोले का एमा बोला। एमा का बोली यार? भड़कावा जिन भैया, हियाँ लेबर काम करत ना करे दे, समझे कि ना? अब जाए कतौ और ले इंटरव्यू, समझे? हियाँ आया खेते में। तू का लगता हो? कुछ ना, तनी देर और रहता, टाइम पास हो यार। मतलब ये तू टाइम पास करता है? तो भैया जानता है मालिक? हम दिहड़िया देत के टाइम पास करब। मालिक, ये जौन लेबर आए ना, हाँ। ये कहा था कि हम दुई बोरा गेहूं चोराउब और का बात टाइम पास करते, दिहाड़ी बने बिना बस। ये तो झूठ बोलता है, कुछ साले। करे। झूठ बोलता है, सही कहा था, पहले बता। ए भैया, ए, अरे रहा दे यार। झूठ बोलता है। हैं? हमरे से रोजी रोटी प्लाट मारता है तू। निकल ले, यहाँ बता देता ही। तो भैया देख लें। हाँ भैया, देख लें, झूठो बोलत रहन है। झूठ ना बोलते ही। रिपोर्टर के मारे तो अरे सबके ऊपर केस ना करवा दे, बताया। अरे जा। पहले चला जा, नाहीं तू अबहीं हॉस्पिटल में पेश हो जाबे अब। भैया, पब्लिक आप सब देख लें, इनका सबके रवैया कैसे है हियाँ। ए भैया, हियाँ चला जा, समझे? जा यार, माइक जी लगा और मोहिक जा हियाँ से। गाँव में खोपड़ी ऐसे खराब भया है, तू सब काम करा यार, तू मारे तो इनका भगावा यार ना। अब कहू तू गेहूं सही चोराव का रे वैसे? उ ना मालिक, हमार कहे के मतलब रहा, एमे जितना गेहूं निकले सब सेरजे के बा। अच्छा। कहे हमसे दिहाड़ी बनावे के है? हाँ, दिहाड़िए 350 बनती नहीं है। ना, कहें ठेका होत ना, 2 घंटा में काम कर देते का। अब हियाँ तू चला जा यार, बे कम पाए है का? ठीक है भैया, चलते हैं। तो हेलो भैया रे, आप सबका चले मिलावत है, ये गोरी गोरी भाभी काम करती हैं। तो भाभी जी, हाँ भैया। हम आपका इंटरव्यू ले चाहते हैं। ले लें भैया, लेकिन यह थोड़ के हमरे शर्म लागत है। अरे शर्माए ना, खुल के बोले। तो कहत ही आपका मतलब कि डर ना लागत इतनी कड़ी धूप में आप काम करती हैं, कतहूँ करिया होइ गई तो? भैया, केथक हमका करिया हो, ड्रामा मन सधुआ करिया बा, हम करिया होइ जाब, तो होइ जाब। ओहो, तो भैया अरे देख लें आप, मतलब कि भाभी का कहती हैं कि इनके मतलब कि जौन हस्बैंड है, वो नहीं करिया हैं, तो केथक डर। तो ठीक है भाभी, आप काम करें, कौनो दिक्कत ना आया है, लेकिन तनी से खूबसूरती के ध्यान रखे जाएं। कौनो बात ना भैया, 2 दिन का कटिया भी नहीं आए, फिर खूबसूरती आई जाए ना। हाँ, वो तो बात सही है। तो ठीक है, ज़्यादा डिस्टर्ब ना करब भाभी का, तो भाभी आप काम करें, कौनो दिक्कत नहीं। ठीक है भैया, धूप लागत है, जल्दी हम कर लेई काम। ठीक है, तो ठीक है भैया, आप सबका आगे मिलावत ही, चलते ही। तो भैया अरे, दो ठे गदेला मिल गया, यहाँ बैठा रहे हैं, सोचे इन्हों के इंटरव्यू ले ली। तो भैया, तोहार का नाम बा? शशांक। तोहार का नाम बा भैया? विक्रांत पटेल। हियाँ का करता है दोनों जने? हमरे अम्मी खेते में काम करती हैं, उन्हें देखा था। अच्छा, लखत है मतलब। हाँ, तो कहती तोहरे मौसी वहाँ? हाँ। मौसी यहाँ भैया तोहरे? हाँ। दोनों जने भाई भाई है का? हाँ। अच्छा, तोहरे मौसी के बियाह होइ गया है? हाँ। एको जनी खाली ना आया है? कहते भैया, हमका मौसी कह सकत है? हाँ। तू कह देबे हो? एकदम कह दे यार। मौसिया, मौसिया। हाय, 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 हाय। यार भैया, तू सब पढ़ लिख के आगे बढ़ा यार, तू सब नौकरी जरूर पउब्या। बड़ा के भैया, भैया। जानता भैया? ठीक है। ठीक है, हम चलते ही, बताया जिन कि हमारे यहाँ। ठीक है। कहो दोस्त, जाई? जा, हम तो बताऊब ना। ठीक है, तू सब पढ़त है ना? हाँ। ठीक है, पढ़े पढ़े रखो। ठीक है भैया, सुकून तो मिल गया थोड़ से, चलते हैं अब आगे मिले। हाँ तो भैया, आपको कैसे लागत है काम करे? ई का हुआ है? भैया, इंटरव्यू ले आए ही। इंटरव्यू ना, हट, यहाँ बोझा उठावत ही, हम इंटरव्यू लेता है। भैया, पहले बताए तो दें, कब से काम करता है यहाँ? अरे यार, हम चाहे जब से काम करते हो, तो का मतलब है? हमका काम करे दे बस। अरे भैया, रोकत ना ही, काम करा, बस हमका जानकारी दे दे बस, पब्लिक देखत ही है आपका। अरे पब्लिक के तू हमका ना दिखाओगे, हमका काम करे दे बस, हटा। तो भैया, आप सब देख सकते हैं कैसे गरमात हैं। आप इंटरव्यू आप देखा काका के लेते थे। हाँ तो काका। का बाटे? तो आप कब से ढोवत हैं बोझ? अरे जब से पैदा भा तब ढोवत ही हम। तो देख ले आप, मतलब काका का जब से पैदा भा तब से बोझ ढोवत हैं। मतलब तोका देखात ना है ना? मतलब आप इतने बड़ा पैदा भए रहे हैं। अब हाँ, हम बात ठीक करो, हम बता देता ही। हियाँ मूड़े बोझ लेता ही, आया इंटरव्यू करे तू हमारे। अरे बस जानकारी चाहता ही बस हम। अरे यार, लग जाए देबे कि नहीं? कहते आप यहाँ दिहाड़ी करता है कि खुद के खेत है? मजदूरी करता ही हम। तो मजदूरी करता है? हाँ। तो आपके शरीर तो देख के नहीं लगता है कि आप ज्यादा देरी काम कर पइहैं। का भा? मतलब कि आपके टीबी सीबी भा है का? अरे यार, टीबी घरे में है हमरे। वो वाली टीबी ना, बीमारी की बात करते ही। हाँ। भा है का तोरी? हाँ, भा है। ये रिपोर्टर है। हाँ भैया। दवाई देबे? अपन कतौ अंते रिपोर्टिंग करा, हियाँ खेते में काम करे दे, ठीक है? दवाई ले आ का? दवाई ना है। तब का आया पूछे, हम तो जानी दवा लेके आया, हटा हियाँ से। अरे सुनिए काका पहले। हाँ, बतावा। कहते ही आपके मेहरारू हैं? हाँ, एक ठी है। अरे, सबके एक ठी होत है, हम मतलब कि पूछे चाहते ही। पहले बताओ, आपके कितना है? हमारे बियाह ना है भा है। तब का भाई हम पूछे, बिना मेहरारू के ही हम। दिमाग ना खराब करा, मूड़े तोरे बोझा रख दी, ओकरे बाद तू रिपोर्टिंग करा। काका, इनके ऊपर रखा बोझा। तू ये खड़ा रह तो। ए भैया, हम तो अभी काम करे ना आए। अरे पहले के बाद बहुत कुछ चलता था ना। हथवा टार पे। तो गाइस, आप सब देख सकते हैं, ये सब कैसे परेशान करता है। परेशान तू करता है कि हम करते हैं? अरे यार, हम का करते हैं? तू सब आपे काम कर, हम तो सिर्फ जानकारी ले आए बस ना। तो पहले बताओ, दाना खात है कि ना? हाँ। अरे, तो हमका कमवा करे दे, मैं घर आके इंटरव्यू ले ले चाहिए इतनी बेरी। भैया, हमरे पास इतना समय ना आया है घर आके इंटरव्यू ले। अरे यार, बोझवा टंगा बा, तोका ना दिखाता कि ये ना दोनों मेहनत करता है। काका, तू ले जा यार। पकड़ा। काका। हाँ। आपका गदेला कितना है? काका, काका कह चाट के बहा दे, हट जा, बता दे ना, पटक दे मुँहने हम। मुँहना, मुँहना काहे पटकी हैं आप? अरे मुँहना ना कहते, मुड़ो पटक दे, बठवा भाई तोरे बियो जान ले। नहीं, उके जरूरत नहीं है। तो गदेलो कितना है, बताओ पहले। 16 गदेला है। 16? हाँ, एको लेवइया है का? ना है। तब का है पूछे? मतलब आप क्रिकेट टीम से ज्यादा का अथी इकट्ठा कर दे हैं? अरे बैट बॉल ना खेली चला, बताओ तू, हमका तो हेरे जाब। अरे यार काका, लग जाना है भाई, ट्रैक्टर आ गया यार, तो इनका चला दिया भाई रिपोर्टिंग करके। इनका पहले हटावा यार हियाँ से। यार जा यार, हटो। अरे ए काका। हटो। धोखा ना देता। ढोए देवे कि ना तू बोझवा? बोझवा ढोकते ना भैया यार, हम आपका कहाँ परेशान करते, हम तो बस इंटरव्यू लेत रहे की। अरे यार, जाए कतौ ले दुकानी सुकानी बाजार में इंटरव्यू ना, यहाँ घामे में का करे, हमका सब परेशान करता है। भैया, गाँव का होगा थी, मतलब कि मजदूर कैसे काम करते हैं, गाँव वाले कैसे काम करते हैं, ये पब्लिक के दिखावे जात रहे। तो आप सब देखे होइहैं, यहाँ गाँव में खेत बाड़ी कैसे होत है। तो आप सबके कैसे लाग, आप सब कमेंट में जरूर करिहैं। और वीडियो अच्छा लाग हो तो लाइक कर दइहैं। भाई, काम करा पे तू, हमका हाँ, हम काम करते हैं। आवा काका जल्दी। ठीक है भैया, मिलब अब नेक्स्ट एपिसोड में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।